चला ठीक बा, एक काम करा, एक हमका पप्पी दो, निकला यहाँ से। पप्पी? हाँ, देखा, या तोका हम बान्हब हियाँ, हमसे तू बियाह करबू, या फिर हमका एक पप्पी दे तब जा। पप्पी जिन ला। हे बिट्टी, बिट्टी रे, ई ना पता नाहीं काउ करत रहत ही, का 50 दाईं चिल्ला तब एक दाईं सुने, उहो जल्दी से आउबो न करे। आवत ही रे। का हुआ है, का नटाई फाड़त हू? इतना तेज जिन चिल्ला, काने के पर्दा फाट जाए, कब से चिल्लात ही, वहीं का आइ हो चोकरत हू है। हाँ, जब तार काने के पर्दा फाट जाए ना, सुई धागा लेके सिल देबे और का हो? और का, इहे करे त उबे करे, और कुछ करे आवत ना, चला बजारे सामान देवाई देई। का सही कहू? हाँ, सही कहत ही है। अच्छा माई, हम तो रोज कहते, "चल हमका कपड़ा देवा, चल कपड़ा देवा दे।" तू तो देवाउते ना रे, आज कहाँ से देवावत हू? अरे तो जानत हू माई के ना कि साल भर में एक दाईं देवावत हिन, तो त्योहार आइ के चले देवाई देत ही। हाँ, साल भर में एक दाईं देवावत हो दीपावली के, उहे कपड़ा रेंगत रेंगत पूरा साल भर चलावे पड़त है। अरे ये कपड़ा बहुत बा, का करबू, 50 ठे लेबू का, एक तो धोइन नाहीं पाऊ, तू हम धोइत है। चला। हाँ, रोज एक एक कपड़ा देवावा करा और तू धोवा करा। चला मुँह बनाई के। हाँ, ठीक बा, चला। आवा। हाँ, चल तो ना। सरदार। अरे सारे। भाई रे। अरे सारे। का भरे, मिठाई मिली? नाहीं सरदार, केहू नाहीं नजर आवत बा। ससुर, जब केहू नाहीं नजर आवत, तब काहे गिरा दिया हमका? कतौ जुगाड़ करा। चुप। मार दे ससुर, अगर गोली नहीं छितरा जाबा। डाकू दिलदार। हाँ सरदार, बोला। मिठाई जानते हैं यार, खाए बहुत दिन होइ गए बा। हाँ। आज मिठाई खाए के रहब, खाए के रहब, चाहे जवन हो जाए। बोले से ना होए, कतौ जुगाड़ करबा तब होए। अगर कौनो रोडे पर, रास्ता पर ले जात मिठाई दिखाई गए, ठीक बा। हाँ। अगर ना दिखानन, तो आज चलब बाजार में लूट खा मिठाई। चला, कहाँ चली, एका बतावा। कतौ चले के नाहीं ने? हाँ। तू एक काम कर, जा पेड़े पे। पेड़े पे? पेड़े पे चढ़ के देखा। हाँ। अगर कौनो और कौनो दिखाए, हाँ। तुरंत हमका बतावा। हाँ। ओकर बाद तुरंत जौन है मिठाई छोड़ लिया जाए। ठीक बा सरदार। जा, जा, जा। बंदूकिये लग जाए, कहीं धई दे। जा मेरे शेर, जा। हाँ सरदार। जा, जा। यार वाले पे जा, यार वाले पे। कौने वाले पे? यार वाले पे। ए पे? हाँ, हाँ, हाँ। ये वाला ज्यादा ऊंच बा। जा शेर, जा। ठीक बा। जा मेरे शेर। सारे न गाँव वाले जवन है ना, चालाक होइ गया है। मिठाई जवन है सारे, पहलवा जंगले में से लेके जाए, जंगले वाले रास्ता पे। अब सारे इतना चालाक होइ गया है ना, रास्ता साले बदल देहे बाटेन। रुका, आज बताई थे, आज लूट के रहब चाहे जवन हो जाए। का रे, दिखात बा कऊ? नाहीं सरदार, अबे तक तो केहू नाहीं दिखात बा। दिखात बताए? ठीक बा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बताए। हाँ। गाँव वाले बच लेबा, हमसे बच नहीं पउबा। हमार नाम है डाकू चड्ढा। ही हा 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 हा। सरदार। हाँ। दोई मिले, पता न कौन आवत बा। उतर जाओ, उतर जाओ। उतर जाई? जल्दी आओ। आवत ही। आओ, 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 जल्दी आओ। अरे सरवा, उतर जाओ। अरे सरदार, अरे माई रे। आओ, जल्दी, जल्दी आओ। ओए सरक गल सरदार, कैसे करी अब? अरे ससुरवा, उतर जाओ। पकड़ा, हमें थामा। अरे गोली मार दे, छितरा जाब, आओ जल्दी। रुका। अरे माई रे। अरे सरवा। अरे माई रे। सरदार, हमें लगा माँ गड़िया टूट गई। चल, चल, चल। कहाँ चली? अरे ससुर, मिठाई लेके निकल जाए, जल्दी चल, लूट जाए। चला, इतना कपड़ा उपड़ा देवाई देहे आई ना, साल भर मुँह जिन खोलू कि माई हमका कपड़ा लेवे के बाटे। माई हमका कपड़ा लेवे के बाटे। इतना रची कपड़ा देवा, साल भर मुँह ना खोलब। जितना पैसे रहा कुल खतम होइ के तोहरे कपड़ा में, इतना महंगा महंगा तोहर कपड़ा आवत है। झोला भरा तोहका रच के लागत है। हाँ, तो मैं दुई कपड़ा बाटे, ठीक है? कपड़ा इतना ले लू, पैसा नाहीं बचा, पैदल ही चलत हू, मिठाइयो खरीद लू ऊपर से। हाँ, तो मिठाइयो ना खाबे का? जीभी के पानी चुआ जात रहा, माई मिठाई ले, माई मिठाई ले भाई। मिठाई ले। हाँ। अरे रे रे रे। हा, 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 हा। का हुआ है भैया, तुसे के यहाँ? ई बंदूक है। हाँ? अरे, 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 अरे। तू सब जवन है ना, जंगल के रास्ता छोड़ देहात गया। अब मिठाई लेके हर साल दिवाली के रास्ता बदल के कटाई के रास्ता से जात जात है। अब हमरे सब डाकू के ऊपर ध्यान देत जा। डाकू वही हम सब, अगर हम सब मिठाई न खाए पाऊ तो के खाए? तू से खाबा? अरे भैया, त्योहार आए, सब मिठाई अपने घरे ले जाइए, तोहका सब एक देबे हमसे। तोहरेन से एक भरोसे मऊ से जियत है, ठीक बा? मिठाइये ले ले। चुप रहा, पहलवा रहा है ना, सब कोई मिठाई लेके जंगल के रास्ता से जाए तो हम सब छोड़ खाए लेत रहे, लेकिन अब गाँव वाले सारे कुल चालाक होइ गए हैं, अब कुल रास्ता कन्नी मार के जाते हैं। आज तब हियाँ बैठा ही, अगर रच्चौ होशियारी किहू, रच्चौ बोलू, तुरंत लोडबा गोली मारब, धाय, धाय। नाहीं, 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 जिन मारा, जिन मारा, जिन मारा, जिन मारा। हे बेटी, देख मिठइया। का दे? मिठइया। का, का, का रे? मिठाई लेबा ना? मिठाई न लेब। हाँ। तोहका सैक सहित पूरा सामान सहित लेके चलब अपने अड्डा पे। हुआँ तब बात होए, ठीक बा? गोड़ ओड़ मीजे खातिर। पकड़, पकड़, पकड़। अरे राम रे, हमका घरे जाए भैया, कुल सामान ले, लेकिन जाए ना हमका सबे घरे। ले ले। जवन ये झबला पहने हो ना, तो मार देब ना, ब्लाउज व्लाउज तोहार ना एकदम जॉइंट हो जाए। चल, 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 ले चल। ना देख गाड़ू, सहूर तो बा नाई बोले के। ढेर जिन बोल, बहन दाग देई। चल, चल, अरे नहीं भैया, चल, नहीं, चल, नहीं। चल, चल, इधर, इधर। चल, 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 चल। चल, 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 चल। अरे माई रे, कहाँ लिया जात हा? ये हमारा अड्डा है। अरे राम रे, ये तोहार अड्डा है, ई जंगल मंगल? तो? अरे हम सोचे बढ़िया लिया के चलत हा, सोफा वोफा लाग हो, एसी उसी चलत हो, तू तो जाने जंगल में लिया के आई है यहाँ। जौन डाकू होत ना, वो जंगल में रहते हैं, वो जंगल में ना एसी, कूलर, फ्रिज, सोफा ना लागत, ठीक बा? अच्छा, अब बतावा का करे लिया के आया है? हो देखा ची, किस का करे रे? हाँ? हाँ, का करे लिया के आई है, बताओ तो नहीं। हम हई डाकू, और डाकू के काम होत ना लूटब, और तोका हम लूटब। अरे, तो डगरिये में लूट ले होता, कुल सामान तो हम दे ही देत रहे, तब तो ना छोड़ा, छोड़ दे, तब ले हम चुप रहा, चुप रहा, जानबू है ये ना, ठीक बा? जवन तू सब गाँव वाले है ना, सब चालाक हो जा, ठीक बा? हर साल कौनो त्योहार, होली, दिवाली पड़े, तू सब सामान मिठाई लेके जंगले के बहरे बहरे जात जाबा, ठीक बा? तोका यहाँ खातिर बोलाए, तोका समझावत है, अब कौनो त्योहार, कौनो होली, दिवाली अगर पड़े ना, तो जंगले में जाऊ और हमका मिठाई खियावत जाऊ, ठीक बा? अरे मैं कीड़ा, कीड़ा तोर बड़ा। कहाँ रे, कहाँ, कहाँ? कीड़ा ना रहा, केन्ना रहा। भैया, हमें से जल्दी छोड़ दे, बाकी कुल सामान लाई ले। हाँ। रस्सी निकाला। हाँ। रस्सी निकाला, तोका छोड़ब ना, तोका बांधब। ए सरदार, हाँ। रस्सी भुला गए, तोहार उहे डोरिये बा, वही लाए बांध दे। हाँ, हाँ, बांध हमरे माई के। ससुर, ढंग से कौ काम तू नाहीं करता। अब काउ करी, जल्दी में बुला लीजिए तू। अब डोरी निकाली? हाँ, और का? हमरे माई के बांध दे। अरे गिर जाए तोहार चड्ढिया। अब तो डोरी में बांधी। अरे राम रे। डोरिया निकाल, डोरिया में बांध दे। हाँ। तू डोरिया मुँह, चल, चल उधर चल। आओ। हाँ, सरदार। अरे छोड़ दे सरदार, हम यहीं खड़ी रहबे, कतौ जा पाई। अगर होशियारी करबो, ठीक बा, तो गोली मार देब। नहीं, कतौ ना जा पाई। गाड़ी नहीं, सहूर बा ना, ये कोई। कतौ ना जा पाई। एक राफ्टा देब, ठीक बा, इनके समझा ले। मर जाए को। लगाओ टेबल, लगाओ। लगाओ टेबल। छोड़ा। सरदार, ये एक हम टेबल ले रहे, दिवाली के नया नया अपने घरे लाई जात रहे हैं। अगर सरदार जवन करे ना, चुपचाप करे दे, अगर रच्चो होशियारी करबू, तो जान से जाबू। ठीक बाटे। ठीक है? हाँ। मार के ना ऊपर पहुँचाई देब। ठीक बाटे। नदी गाड़ू रच के नहाए वहाए ले, मगर तहार कखौरी के नाथ पूरा जंगले में। कहते हैं, जौन डाकू होते हैं ना, दू दू साल नहाते ना, ठीक बा? के नहाते ना आए। होली, दिवाली, त्योहार, त्योहार नहाई थे बस। नदी गाड़ू नहीं तो आज दिवाली, आज तो नहाए ले होता। आज दिवाली है? नहीं यार, तार मुँह जन भट्ठा इसलिए ना सकल। अरे जी, कम बोला, कम बोला, देखा तो का हुआ आई? का हुआ है, वो तार मुँह ना तो है। चुप रह। ऐसे हिलाते जैसे आमे के पेड़ है हम। भाई दाग दे ही बंदूकिया लाए ना, सही हो जाबू जान टिटिहरी अस बाटू भा। इनका समझावा, ठीक बा? अरे साहेब, लड़िका है इन्हें। हाँ, लड़िका है। इनका समझावा। हाँ, हाँ, ठीक बा। का भैया? उठा सरदार, उठा। जा राऊ, कैसे हड़काउबा इनका सह के? ऊ साहेब ना बहुत चिबिल्ली बाई ऐसे। अरे साहेब, माई। अरे, अरे, रुक जा, रुक जा, रुक जा। ई बहुत चिबिल्ली बाई से घरो मस्ती अब बताओ, गोली के खाए? माई, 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 माई। देखत है, ये अपने माई के नाई मोहत है। ये तो एक जान मारबे तो उनका तोका। माई खड़ी है ना हमरे आगे। तो फालतू बदतमीजी ना करे, ठीक है? सरदार है, हमरे खौफ से ना, हाँ। जौन है ना, अगर एक बार मनई डांट देते हैं, उनका पाद बंद हो जाते हैं। Sorry, sorry, sorry. ठीक बा, बैठा। जानते हैं? हाँ सरदार। ई बढ़िया लागत है, हम अपने ना मेहरारू देब। तोहार कहाँ बियाह है बाबा? अरे सरऊ, जौन बगल के वाली भौजी ना आई है ना? अच्छा। उनका सेट के, उनका हम अपन ना मेहरारू समझित है। ठीक बा, ठीक है। चोरे के संगे छिनरऊ है का? चुप रहा ना, जौन दतवा ले ना, मारा बुड़ जाए। अच्छा, तारे बियाह होत है? चुप रहा, चुप रहा, कम बोला। एक काम कर, झोला निकाला। झोलवा में भैया हमार कपड़ा बाटे, माई क ब्लाउज उलाउज बाटे। झोला निकाला। ला सरदार। और है? मिठाई निकाल ताई। मिठाई ना, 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 मिठाई ना हमसे खरीदे रहे। आज दिवाली आए और बाजार गए हो, ऐसन होइ ना सकत मिठाई न ले हो। पैसा कुल खतम होइ गया रहा। हेर, हेर, हेर। अरे रे रे। भैया ना आए ना, भैया ना आए ना मिठाई। सरदार, ये देखा का हुआ है? ए, देखा, काजू कतरी ले बाटिन। हाँ सरदार, खाए रहा। उ जानत है ना, एक ही पौआ ले रहे, हमके ही रास्तों में खाए खतम कइ दिहे होए। हे सरदार, हाँ। तोहार बंडिये फाट दे ना, एका पहिने तू। ससुर, आई ब्लाउज, हम ब्लाउज पहिने अब? का भवा त? अब है सर, तोका पहले मारब, ठीक बा? थरा नदी गाड़ू हमारा है। माई, आज हमार नया नया लिहिन नदी गाड़ू छू के एकदम अशुभ कइ दिया। भैया। ये बतावा, हाँ। मिठाई कहाँ से लिहू, कवन लिहू? सस्ती मिठाई, लोकल मिठाई है। हाँ? हाँ, एमन चीनी ज्यादा, ठीक बा? देखा, हम सबे गरीब है, जौन हमरे लगे पैसा रहा, हाँ। तवन लइ लिहे है। तो अच्छी मिठाई ले आओ तो 1000 रुपये किलो वाली। अरे तो पैसा होए चाही, कहा तो हमसे गरीब ही ना, पैसा है ही नहीं रहत, कहाँ से लेइत? अगर पैसा ना है, मैं उधार ले ले, कर्जा काढ़ ले। आजकल के त्योहार के दिन उधार ना देता ही। सरदार से ले लेवा करा ना कर्जा। हाँ, ला दा भैया, भैया। ला, ला, और लेबू? हाँ। ना दे और लेबू? गाड़ो। और लेबू? और देई? ए, एक काम कर। हाँ। इनकर सब मिठाई ना सब, ठीक बा? हाँ। जा देख, अगर रास्ता में कौनो और मिले, हाँ। जौन बढ़िया मिठाई ले हों, हाँ। ओका पकड़ के लाओ, तब मिठाई खावा जाई। पुरनके रास्ता पे जात ही हम। अरे सरऊ, कतहूँ जा, तू जा बस ऐसे। ठीक, जात ही। अब हमसे जाई घरे में। बैठ तू, बैठ, बैठ, बैठ। ए, ना, नीचे, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। बैठ, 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 बैठ। सरदरवा आज हम्मे अकेले भेजे, हमार गांड फाटत, हमरे कुछ समझ में नाई आवत बा, पता लाग सारे उल्टा हमहिन के मारे लागई। अब देखा का होत है। भौजी हो। का हुआ है? देखत हऊ, ये कपड़ा हम 3 साल से पहिने, त तू कहे रहे अबकी दिवाली देवाउब, देवाउब नाई। हाँ, तो कहाँ से देवाई? तोरे भैया कह रहे ना, अबकी दिवाली के बोनस मिले, तो पैसा भेज देब, जौन मन चाहो तौन लइ लू। अब जब पैसा भेजबे ना, तो कहाँ से देवाई तोहई? हम नाई, हमका चाहे यहाँ देवावा। कहाँ चाहे जहाँ से देवाई, का कहूँ जाए दूसर भतार कइ लेई? हाँ। हाँ, अब हाँ, ये एक रपोटा मारब ना, तोहर मुँह फाट जाए। ना दिख गाड़ू ना है तऊ। अपना बर कुछ ले हम? और का, साड़ी लीन बाटू अपनो खातिर? हाँ, तो साड़ी न ले, काम ऐसे रही, नंगेन रही, गोले रही। और का? और का, तोर बोले साहू नान तमीज, भौजी से कैसे बात किया जाता ना दिख गाड़ू। अपना बहिन आओ ना, भौजी रहे ऐसे बिना कपड़ा के। या! या! चला, तोहका किडनैप करे आए, ठीक बा? किडनैप? हाँ। काहे भैया, तोहर काव बिगाड़े है? कुछ ना बिगाड़े, उ ऐसे। तो वैसे काहे हमें जात भैया, देखा, दिवाली के त्योहार आए बे, शॉपिंग वॉपिंग के जाते घरे, पियास लगे, एक लोटा पानी पिए, चल रे। ए, ए, पहले हमरे सरदार से मिल ले, तब ओकरे बाद जा, ठीक है? हाथ छोड़ा। ना छोड़ब। छोड़ हमर भौजी, छोड़। मार दे साहब, फाट गया खोपड़ी बहन। जबरदस्ती इनके साथ जिनकर गोली मार देंगे। चला आवा। हाँ, हाँ, चला। चला। चल जल्दी, जल्दी, चल। छोड़ दे भैया। अब वह ज्यादा इधर उधर करबू, ठोक देब, सही हो जाबू। अब। अरे हमार सार, उठ, उठ सारे, उठ, उठ, उठ। अरे, उठ। तो उठाई दो। उठ सारे नहीं थे, उठ। उठ। अरे, ऐसे जिन मारा। अब हम मार देब, सही हो जाबू। चल, आगे चल। चला। बंदूक के नोक दिखाई ना, ज्यादा उड़त हा तू। हाँ, चला, सरदार हुआँ, अब्बे पहुँचे के बाद बतावत हन तोहका ना। चला आवा। ना देख, गाड़ी छोड़ दे, कहाँ खंजटिया में ज्यादा मराई बरे। शांत रहा, ठीक बा? खड़ी रहा ही। अगर सरदरवा के लगे एका मिठाई लेके जा, सार पूरा खाई ले, हम्मे दे ना। एक काम करे, ए, जौन सामान लीन हो, लावा, हम्मे लावा। भैया, मन कीमती कीमती सामान बा। शांत रहबू कि नाहीं तू? ठीक बा। एका चोराइ देत ही है, अब है आप तब ले। ए, मार दे, मैं भाग जाबू हियाँ से। कान खोल सुन पहले, सरदार कौनो बात जिन बताए, ठीक बा? हम कुछ सामान ले रहे, ठीक है? ठीक बा, एक शर्त पे ना बताऊ। का? तू अगर हमें छोड़ देबा तब। पहले सरदार के लगे लिया के चलब, तब ओकरे बाद छोड़ब, ठीक है? देखा, हमार नान के बिटिया बाटे, हुआँ रोवत हो, दूधे बरे भूखान होए, हमें जात भैया तोरे आगे हाथ जोड़त है। पहले सरदार के लगे चला, तब ओकरे बाद रोऊ गाओ, ठीक है? कहूँ सरदार हमें गोली मार चल आगे, चल, चल, चल रे, चल। हे लड़की, ए, ए। का हुआ है? यार आओ, यार आओ। हाँ। चल गोड़ दबाओ। का? गोड़ दबाओ। ठीक बा, दबावत है। अब तो पक्का न हम मार देब। अब भैया, भैया। अब हम मार। भैया, भैया दबावत है। अब भैया ना सरदार। सरदार मजाक करत रहे। मार देब ना छितरा जाबू। भैया दबावत है। चल, चल रे। सरदार। हाँ। दो मुक्केल। ये तो बड़ी निक लागत रे मेहरारू। हाँ। एक काम करे, तैयार हो। तैयार हो। ओही ना देखा ए, ले। एक काम करा, अपने नरम नरम हाथों से ना हमार जो ना गोड़ दबावा। ना, हम गोड़ ओड़ ना दबाउब। सरदार जौन कहा थे नौका करा चुम मार के। अगर गोड़ ना दबाबू तो हम तोहका दबाई देब। ना, हम ओक जिन दबाओ, देखा, हमें छोड़ दे, हमार सास ससुर में जो होता है, हमारे पता कहाँ चले गए। पहले गोड़ दबाओ। दबावा। गोड़ दबावा। दबाओ, दबाओ, दबाओ। हम गोड़ ना दबाओ, हमारे हाथ चोट लगा बा। चोट लगा बा? हाँ। तो ना, तो दोनों काट देब, ठीक बा? नहीं। दबाओ। ठीक, ठीक। भैया, अब हमका सजाए दे, इनका पकड़ के लाया ना। तोका तक मैं गोली मारब, चुपचाप खड़ी रहा। आई जाऊ ना, हम जब चाहब तब जाबू। बहिनी, तोसे बियाह करे हन का? का बहिनी, जैसे तू पकड़ के आई है ना, वैसे हम पकड़ के लेके आई है। नदी गड़ू सुबेरवा ऐसे ही अटकाए हैं, बैठाए आए हैं। ना, मोग जानता हूँ, जात रहे मिठाई उठाई लेके, दिवाली के सामान लेके रहे बाजारे। हे, ज्यादा बोलक्का ना चुआवा, कम बोला, ठीक बा? ना अगर गोली मार देब तो हमेशा के लिए साफ हो जाबू। नाहीं, काउ करे मरबा तो सब, काउ करे पकड़े हमइ सबके? हम सब अही डाकू, और जानत हउ, मनई पकड़ी था, ओकरे बाद उनकर सामान, गहना, रुपया, पैसा, सब चीज लूटी था, ठीक बा? लेकिन हमरे पास तो कुछ है ना, हम कंगाल है खुद है। एक काम करा, आज दिवाली है ना, तो मिठाई निकारा। मिठाई? हाँ। मिठाई हमरे पास नाहीं बा। तो कहाँ से पकड़े रहे का? जात रहिन बजारे, वही रास्ते में पकड़ ले पहलू भाई। ए, जात रहू? हाँ। नहीं, हाँ। बाजार से लौटी रहे। तब तो पक्का तोरे पास कुछ ना कुछ सामान हो, मिठाई उठाई। नहीं, मिठाई के पैसा नहीं रहन। तो तब का बाजार गए रहे, उहाँ गए रहे सूरन ले? हम सोचे सस्ती वाली कौनो 10 रुपये की मिठाई मिले। हरामजादी, बाजार गई और बिना कुछ ले चली आए, हाथ झुलावत के। तू तो ऐसे बोलता जैसे हम तो मेहरारू है। अरे बदतमीज, गोली मार देब ना, तो जाऊ बड़की माई तू, ठीक बा? अब छोड़ दे, तोरे आगे हाथ चुपचाप अब झोला निकाल अपन, तोर कहाँ बा सामान? हमरे पास कुछ नहीं बा। देख, ऐसे होइ ना सकत, कहू बाजारे जाए और उहाँ बिना सामान ले चला आवे। छोड़ दे साहब, छोड़ दे, तोरे आगे हाथ जोड़ते ही छोड़ दे। देख, अब ना हम तोका छोड़ब बिल्कुल ना, काहे से तैं हमका पसंद आइ गई, हम तोसे बियाह करब। हमार बियाह भा, हमरे की छोट के बिटिया बा। तो ओका हम अपना लेब, ओका अपन हम बिटिया बनाइ लेब। नहीं, हम आपन खून न केहू और के ना देबई। अरे तो कहूँ और के ना दिहू ना, तू लेहे रहू आपन। का जनी तोहरे अंदर का जने खून भरा होए। अरे भाई, तू अपन बिटिया लेहे रहू, ठीक बा? तू हमार मेहरारू बन के रहू, हमका बनाऊ, खियाऊ, हमार सेवा सत्कार किहू। हम तोसे बियाह कर ले, तो हमरे मन से तो का होए? अरे तोरे मन से तो सारे गोली मार देब। हमरे मन से तो के बियाह अपन बहिन से करवाई दे, हाँ। ओका हम गोली मार देब, ओकर कहानी खतम कर देब, ठीक बा? ना, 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 हम राड़ होइ जा फिर। अरे तोहर हमसे बियाह हो जाए ना, तू वापस सुहागन हो जाबू। नतिकाड़ू, हमका से ज्यादा बकवास करता है। हे, पहले इनका दुनिया की सेवा कर दे। मार दे? हाँ, सेवा कर। नहीं भाई। जान से मार डालब। हे बहिनी, हमका बचाई ले तू। अरे बहिनी, हम खुदे फंसी हैं ये दलदल में। ए। सोचा था कैसे निकली, अनंत ताने यहाँ बंदूक। अरे भाई। रुक जा, अबे पहले हम तुमको उतराई दे। पहले सुन ले, देखा, जौने मनई से तू गोहार लगाओ तो का तो बचाई ले, ये खुदे नहीं बचत है। ए, होशियारी नहीं। हाँ। अगर होशियारी करबू तो गोली ऐसन मारब ना, ऐसन मारब गोली ना, तो ओकर बचे के एको परसेंट चांस ना रहे। सरदार, या तोहरे कुर्सी के बैठे बा। अरे ससुरवा हो, देखा छी। ए काकू, जिन करे, हमार छोटवार देवर यही। चल। नहीं, जिन करे के, जिन मारा, हमार देवर या। अब बताओ का करी इनकर सही के? हाँ? हाँ। अब तुहैं जौन करे के होई करे। सरदार, उनका पकड़ ले, हमका सही जाए दे, एक झोला, झोला दे, झोला दे, झोला पकड़ रे। हाँ, पकड़ ले। और टेबल ले, टेबल ले, हाँ, टेबल ले। काहे के? टेबल ले ले। तू सब जवन हो ना, हमार गोड़ धरा, ओकरा निकरा हियां से। आ जल्दी करा, टाइम नाहीं बा। माई, धर, धरा। हाँ, धर। धर, धर, गोड़ धर। आवा माई। अब जाई? जा, भाग, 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 भाग। हम बताई देब, तोहार पोल खोल देब कुल। कुछ न होए, हम बाटी, हम कुल संभाल हे, का रे, का बा? हाँ सरदार। का बा? कुछ नहीं। ससुर, एका हम सेट करते, ठीक बा? ए लड़की, ए। यार चल, खड़ी हो, बैठ, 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 बैठ। अरे तू एक बात जाने चाहबा सरदार? चुप रहो, चुप, चुप। हमका कुछ ना जानब, हमका कुछ ना बताओ, हम कुछ ना सुनब तोर। हमार मिठाइया। तै तो मिठाई लेने नहीं रहे। हमार मिठाई, सामान, मोबाइल कुल है, छोड़ ले। करे? नहीं सरदार, कुछ ना ले रहे। छोड़ का गए? छोड़ के वही खंझाटी में छुपाई देहन, बागले वाली जोन बगिया बा। कहाँ छुपाए हैं? एक ठो उधरे बगिया रही, हम ना चीनी तू बगिया। चला दिखावा, चला। चला, चला दिखावा। जा, जाए दे सरदार। अगर मिठाई निकल गई और जौन ई बात कहत बा अगर सही होइ गई, तो बच्चा तोका पहले आज मारब हम। इनका तो छोड़ के ना तोका दागब। देखा सरदार, जानते हैं? हाँ। आज समय ई काम छोड़त ही है। अरे छोड़बा ना। ना, हाँ ना, अपन कुल सामान लाई। चल सारे, चल। ए, चल दिखाओ। चल। चल ना, गोली मार दे। चल, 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 चल। मारा। ए, चल। पकड़, पकड़, एक ले, चल, ए, चल। ससुर, ए, चल, चल, चल। जहाँ माल बा। हमें छोड़ ए, दे। लड़की, ए, जहाँ सामान वाले, चल साले। चलाओ कि ना, कि चले बाबा? चल, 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 चल। चल, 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 चल। चल, चल, चल। चल, अभी बताओ, सामान कहाँ बा? सामान वो खंझाटी में लुकाए हैं। कहाँ चुराए हैं? ए, वाह, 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 सीधा देखात ना, रच रच, इनका भेजे लइका में। ए, लेके आओ। लेके आओ ससुर, तोका आज बताई थे हम। लेके आओ तुरंत। ठीक बा। तोका पहले ना बोले के? हमें ये डराए धमकाए रंग के गोली मार दे, बताओ सरदार से तो। अरे ससुर, कावे गोली मार दे, इनका हम खुदे गोली मार देब। ये हमें बहुत डरवाए न, कहे न, अगर एको जना मुंह खोलू तो हम गोली मार देब। बंदूक पकड़। मिठाई बढ़िया लागत है, जानते हैं, पकड़े का? मिठाई अच्छी लागत है, रुको, हम खाई देखते कैसन मिठाई बा। जिन जुठारा हाथ, पता नहीं कैसे गंदा संदा ले है यहाँ। कम बोला, कम बोला, ठीक बा? पहले देखा ही दे। तोहार मिठाई देख कैसे बा। बा, इहो तो मिठाई वैसे बा रे जैसे चीनी। हाँ, तो का हुआ रसगुल्ला से बने का मिठाई? तोन्हन जे मिले सब वो चीनी के मिठाई ले है, ठीक बा? कौनो बढ़िया अच्छी दुकान से। हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ? अरे, नीचे उतरत रहे, गिर गए। अब का ना खाब। ए, पकड़ साले, पकड़। हमें लगा खाए ले हम। अब हमें जाए दे हमरे घरे, हमार लड़किया रोवत होए। पहले सुन ना। हाँ। हम तोसे करवाएंगे बियाह, ठीक बा? आपन लड़किया देखा, जब तोसे हमार बियाह हो जाए, आपन लड़के लेके आऊ, तोरे लड़के के हम खिलाउब, रोवे न पाए। तो तू का करे खिलउबा? हमार सास ससुर, हमार पूरा परिवार कहाँ जाए? अब साफ साफ बोल दे, का चाहते है बताओ। हाँ, हाँ। इनकरे पास दो मेहरारू और बाटे। का रे, का बोलता है? कुछ ना सरदार। अब बोला, तू का चाहत हो? हम ये चाहते कि हमें कले कुशले छोड़ दो, अपने घरे चली जाई। हमार लड़के रोत है, दूध है, बरो का जाए दूध पियाई दे। ए, चला ठीक बा, एक काम करा, एक हमका पप्पी दो, निकरा हियाँ से। पप्पी? हाँ, देखा, या तोका हम बान्हब हियाँ, हमसे तू बियाह करबू, या फिर हमका एक पप्पी दे तब जा। पप्पी जिन ला। ना देबू? नहीं। तब तोका बान्हब। ए, बान्ह, ले चल, ले चल, बान्ह। नहीं बान्हा जी। चला, ले चल। रस्सिया ना, नोही डोरी में बन्हबा। ले चल सारे। हाँ, हम तोका पप्पी दे देता ही, बान्हा जी। ले चल अड्डा पे, ले चल अड्डा पे। चला, चला, नहीं, चल। नहीं, हम तोका पप्पी दे देते, बान्हा जी। और पप्पी नहीं चाहिए अब हमका, अब हम तोसे बियाह करके रहब। नहीं, बियाह ले चल, ले चल अड्डा पे। हाँ, चल रे। ए, सराऊ मार दे सारे, छितरा जाबा। चल सारे। चल, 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 चल अड्डा पे, चल अड्डा पे। चल। चल आवा। चला, तोसे हम बियाह करके रहब। चल। आगे, आगे चला, पीछे, पीछे। नहीं तो चल बस, चल। चल।